जाने अम्मी, मकदुल्ली के माई आए रहे समुआ कौड़ुआ पर अपने, कहिन जमीनिया का लेक हो भैया, तो का लिखाई ले। हाँ, सही कहत या। और का, अब पड़ोसी यही दई देत यहाँ, बहुत यही धन्य भाग है। नलिया देखा सही बनत है। हाँ। हाँ, नाही ओका लिखाई लीन जाए, जवन लागे 2-4-5 लाख रुपये जवन मांगत यहाँ, चार बिस्सा बा। हाँ, हाँ, और का? ओकरे बाद, बाद में लैट्रिन पानी बने। बैगन। और का? सही है। नाही, ठीक है। बंधवा आज काटे क्या है आज? जानते हैं माई, बंधवा आज काट लीन जाए। हाँ, तो कुछ पैसे खेतवन से निकल जाए और जुआड़ पाती कई के। हाँ। मौका मिला। जना दई देत यहाँ, यही धन्य भाग है। बताई। और का? सीधे दाब दे क्या? बताऊ, गड़बड़ बनत होई तो। अबे तू है कौन तू? ई सार कहाँ से आ गया यार? अरे जय राम भैया। और ठीक है। और ठीक है, कौनी का आया हो? ऐसे देखे हम कहे, ऐसे कूद जाए सीधे भैया। और भैया घर ठीक है सब? ए भाई। हाँ। जौन पैसवा ली रहे, दई दे भाई। अरे भाई। तोहार पैसे बिना कौनो काम ना, सोवा बोई देहा, गोभी काट लेहा, हमार पैसवा दई दे भाई। बात तो ठीक कहा था भैया, सोचे रहे हम कि सोना कुछ खेतिया से निकाल के तोहार पैसवा दई देबे। हाँ। लेकिन मंडिया में भाई का हुआ है, 5 रुपये किलो बिचाता है। जाने, हाँ। हमार हाथ जोड़त है, चड्ढी में हमरे 72 अरे भैया, पैसा ली है, तोहार पैसवा देब, सोना जानता है। देखा, खाली रबर रबर पहिरे है बस। बात ठीक है, सोना ओना के मंडी में भावे न बा मोर भैया, देखत है। हे अम्मा, 5 दिन के कह के ली रहन, 5 साल बीत गया। अरे भैया, दई देब, कतो भाग जाते हैं। हम कहते कतो भाग जाते हैं। तब अब कौनो बात ना है, देखा महतारी हमार कहत यहाँ दई दीन जाए, बेटौना हमार फोन करे रहे, बताए ओका भैया पैसा दे क्या है, तो उ कहे बाबू घबरा जिन, अगले महीने हमार पगार आए, हम दई देबै। आज 5 साल से ये कह के दौड़ावत है भाई, दई दे। अरे भाई, जियत रहा देब। झुल्लू काका बहुत नीक मनई जान के तोका 50,000 दिए भैया, हमेशा लेत रहे, देत रहे कि नाहीं? अरे थोड़ा की अब सोचे रहे, बंधा उंधा बिचाए, मंडी डाउन होई, का करी अब? तब फिर बता, ए भैया, कब देबे भाई? अरे भैया, घबरा जिन तू, अगले महीने 2 तारीख तू पैसा ले ले। देख ले अम्मा, तोरे सामने 2 तारीख का आता। ठीक है। तब अब कुछ बेचब, कुछ बेटवा भेजे तोहका देब भाई, तोहार 1 लाख लीन है भैया, देब। अरे भैया, इकट्ठा जिन दे, 2-2 हजार, 5-5 हजार। ना, ना, देब भैया, देब भैया। अब देख ले, दूसरे के साइकिल मांग के लाई है। अरे भाई, कौनो बात ना, पैसा बहुते बात नहीं, लेकिन अब टरकाया जिन। नहीं, बिल्कुल भैया। आज जान ले, 5 साल से मैं इसे आवत जात है। नहीं, नहीं, बिल्कुल। हाँ, बिल्कुल। जाता है अम्मा, देखो, कह दे। नहीं, नहीं, ठीक है, हाँ। लेकिन भुलाया जिन। ना, ना, भुलाब ना भैया, भुलाब ना, भुलाब ना। जानती है माई, ये जानता है कि हम पैसे पाई जाबे। अरे 5 दिन कह के ले रहे, 5 साल बीत गया, इनका हम पैसा दे देब। अब चलते जमीन लिखावे, ओकरे बाद इनका टटकारा रहा, एक दिन मर गया, वहीं कटहल लेंगे। घबराए नहीं, एनहु याद रखी, क्योंकि हम उधार पैसा दे रहे। आए, तब आए और का बहन, हियाँ हम लैट्रिन बनवाओ, जमीन लिखाओ, बहन, इनका पैसा देब हम। आज तक जेकर लीन है, दीन है हम। आए, तब ये बहुत होशियार बनत। एक बात है गुरु, जमीन जना मुगदुल्ला के माई के लिखाई लीन कैसो, बंधा गोभी बेच लीन। अब ये सोचत है घर पलस्तर करवाई ले, बल्ले न बल्ले हो जाए, तो ओकरे बाद कतो बेटवा के फिर बियाह के चर्चा करी। घर पलस्तर हो जाए, टेंशन खत्म। अब उनका ससुर दुआर घेरे ना, पैसा देब ना, आज तक जेकर हम लीन के दी। आय? आपन काम बनता, भाड़ में जाए जनता। आय? कुछ भी होए, चाहे ऋण कर्जा बनत है, बनत बा हमार। बेटवा के फोन लगाई, पैसा कुछ भेज, एक ट्रक मोटका गिरवाई ली, एक महीने का रेता। दोनों मिक्स करवाए, घर पलस्तर करवाए, रेता उ सिरमिट तलाई लिए कर अभी से। आए। कहाँ गया न भैया। जय राम। अरे जय राम भाई, जय राम। 2 तारीख को बोला रहे, हम 4 तारीख का आए भाई। असल में का भा भाई? का भा? अरे भाई, हमरे साढ़ू क माई मरि गई भैया। अरे यार, तो मैं हमसे का ले दे के अरे भाई, साढ़ू हमरे बहुत गरीब हैं भाई। ओ आयल भाई, 2 लाख रुपये लेके चला गए मोर भैया। बहुत परेशान है भाई। जान ला मोर भैया। काका, तोरे गोड़े गिरी, 2 लाख दे दे, 50,000 हमार दे देते। भैया, सोचे रहे हम। हमरे घरे वाले जिए नहीं देता है, जान ले। ए भैया, तोहार पैसवा हम गिन के धरे रहे एक मुट्ठ 50,000। हाँ। सोचे रहे 1 लाख तोसे लीन है, 50,000 अबकी दे दे, 50,000 एक आध महीने बाद दे दे। जानता है भाई, साढ़ू आयल भाई, रोवै लागे, अब उनकर हम जान ले मया क मारा दइ दीन मोर भैया। अरे यार काका, तू हमसे लइके यार दूसरे के बाँटत है यार काका, ये ना विश्वास ना तो हमरे माई आवत यहाँ, पूछ ले यार। साढ़ू हमरे अब बतावा, भैया। तू तो इतना निक निक तेल लगावत, हम खाए बिना तरसत हई। अरे भाई, हमरे जौन बड़का साढ़ू बम्बई में है, उनकर बेटौना भेज देत भैया यार। हमरो पैसो भेज दे वैसे। भैया, तू घबरा जिन, तू बिल्कुल घबरा जिन। जैसे हमरे साढ़ू देंगी, 10 दिन क उधारे लग गया है, वैसे पैसवा उठाए तोहका दे दी। हाँ भैया, बस, बस, तुरंत ही आए भैया, बस, बस, 2 मिनट भैया, 2 मिनट, 2 मिनट। अरे चली भैया, रेता क पैसा जमा कइ देई मिस्त्री उस्त्री के। अरे मोबाइलिया ले रही, कोर्रा कोर्रा नोट है, 3 लाख रुपये। पटीदार तो ना देखत है। चली भैया। धर, धर, धर। भैया, जय राम। जवन कुकुर जिया या कब्बे खदेरे रहे। हाँ भैया, हमरे मुनक्का है। अरे। और भैया? ठीक है। अरे 15 दिन बाद भैया बुलाए रहे, एकदम ले चड्डी खातिर पैसा नाहीं बचा बाटे। देखत हा, तैयार हो भगा जात है। हमरे बुआ फालिस मार दे है भैया। हम जाते हैं इलाहाबाद और भैया। बहाना जिन करा यार। सब बहुत परेशान है। हे भैया, पैसा हमार दे दे, हमसे ना मतलब, तोरे बूढ़क फालिस मारे है, पेचिस पड़ा है। बस। पेचिस ना पड़ता है, फालिस मारे है भैया। ऐसे हमसे ना, हमार पैसा दे दे, अच्छा साल के दिन बीते वाला है भाई। बहुत मुसीबत में है मोर बेटवा, तोहका हम बतावत है भैया, हम खेत गहनौर धइ के बूढ़क जात है कर्जा दे मोर भैया। कहाँ बा देखी पैसा लीन है का? पैसवा जात है, जवन खेतवा बा ना, हाँ। ओकरे खिए जाब तो पैसवा लइ जाबे। तो चला वही हमरो दे दे मोर भैया। कहाँ समझा कर ना, बहुत परेशान हो गया ये यार। कहाँ 20,000 रुपया खेत गहनौर धरे है बेटवा। हाँ। हम कहत है बूढ़ा हमरे ठिकाई जाइए, तो तुरंते लइ आए, तोहका हम कतौ न कतौ से व्यवस्था आपकी कई दइ देबै। यार, हाँ? काका, तू है आज हमका 6 साल से दौड़ावता, अब जान ले यार, देखा, फटी फटी चड्ढी मोड़ के पहिरत है। जैसे इतना दिन भैया पहिने। हाँ। ए काका, अब जान ले यार, देख ले, चड्ढी मोड़ मोड़ पहिरत है काका, दइ दे पैसे, समझा कर, चड्ढी के पैसा ना रह गया। तोरे चड्ढी ना आया है, हाँ। चल हम आपन चड्ढी दे दी पहिन ले। ना, हमका तोहार चड्ढी ना चाहिए। तोरे खजुली भैया, हमका तोहार खजुली, तू हमार पैसा दे दे, तू आपन खजुली अपने लगे रख ला। भैया, देखा, हाँ। जैसे इतना दिन सबर करा बेटवा, वैसे हम तोहका कहत है, 2-4-10 दिन और सबर करा, साढ़ू के लड़की जे बाजार ले में रतौधी होई है, घरे कौनो बात ना है, अब की तू अउबे हमरे खेत बिना पैसा ले जाबे ना। एकदम सही बताए। एकदम सही कहत ही, माई माछ कहत ही। चल, अब की देखे, हाँ। तोरे माई न मरे, हाँ। हम एक दिक्कत है, तू पैसा हमार देहा भाई, दे देहा भाई। ठीक है भैया। परेशान है, समझा करा यार, हमार दर्द समझा। देत की दाई ये चोचका अरे भैया, का करी? अब मुसीबत जानता है, मनई के पूछ के आवत भैया। हाँ, दे देबे ना? हाँ, बिल्कुल दे दे। पक्का ना? पक्का दे दे। आपन कसम खा। आपन कसम। चलो, ठीक है। ठीक है भैया। हाँ। ठीक है। जय राम जी। जा दोस्त, हम तो जाते रेता पैसा दे, तू का याद रख, का पैसो हमरे बा ना, लेकिन हम कर्जवा जेका लइ ली तो ओका देइत ना है। यही तो आपन एक वसूल है। चली पहिले दुई ट्रक के माल जमा करी हम, कतौ बा का? नाहीं बा, नाहीं गवा। भाई, तू हमका बहुत परेशान करे, तो कुकुर इनके खिया बाटे एक ही। ना भाई, पहले बानर हो गया, जब मैं पैसे ना अपने खून लगाई पड़े। हम जान गए झुल्लू, तू हमका पैसा न देबे। अब हमका दूसर जुगाड़ लगावे पड़े, तू अगर हमका 1 लाख, 2 लाख न दे, तब बताई थे। चला, जुगाड़ लगाई थे। अरे धोतियो हमार खुलि जात, का बतावें। ई मिस्त्री ठेका कौनो काम अगर दइ दे ना, तो ससुर बिना चरौरी बिनती कराए सारे काम करते नाय। टिंग टांग टुंग। हेलो, अरे भइया ठेकेदार, कहा कि भइया पाँचै दिन में हम काम लगवाए देब, हम माल गिरवाए, हमका 10 दिन होइ गया। बतावा अबे हमार घर पलस्तर कहिया होए? हम लगाए दे भाई बस, ठीक है। ई के फोन करता? हाँ भइया, देखुआर भेजत है। अरे भाई, अबे घर पलस्तर कराब तो कतौ हम बेटवा के बियाह करब यार। अच्छा बतलाए चाहत है, भेजा, भेजा, घरे ना है हम, भेजा, पहुँचे वाला होइहीं। अरे यार, अबे तो केउ ना आया हमरे दुअरवा। चला, भेजा। ए, देखुआर भेजत हैं। अरे, सोचे रहे घर दुआर पलस्तर कराए लेत हम बेटवा के बियाह करित। चला, भेजा भाई, कह देब गोद भराई बर अच्छा कह छोड़ दे, 2 साल बाद बियाह करे। चला, आवा पहले देखी का बतलात हैं। ला, कुर्सी उर्सी धई देई तब। अरे राम हो, आवत हाँ रिश्तेदार, देखा के यार, हमसे सट पइहें कि नाय। ठेकेदारवा कहे, "भइया पलस्तर कइ दे, तू ससुर आज भियान, आज भियान लगावत है।" हमरे माई ये जहाँ बरस तेल लगाई, धई देई। अरे राम, एका धइली पाछे। हाँ, मन घर ओर तो बहुत वीआईपी बनाए हैं। चलिए देखिए, अच्छा, अब बैठा। अरे भैया जय राम। जय राम, जय राम भैया। बहुत पूछे के पड़ा आवत की। हाँ भैया, थोड़ा अंदर पड़ा है। हाँ। और भैया, हाल चाल ठीक है? बढ़िया, एकदम ठीक ठाक है। कहा चाहे? हाँ। सुकुरु भेजे हैं तोहका? हाँ, हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। उन्हें भेजे ना। फोनवा करे रहेन कि कुछ मिल के बात करवइया है। हाँ। तो भैया हम बताई, बम्बई में हमार लड़कवा रहत है। हाँ। हाँ। अच्छा। तो इहे जवन लोहना पीटन आ जात है, जौने की गेरवा और वो बनत है। अच्छा, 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 एक कंपनी। मैनेजर है। अच्छा। हाँ, 50 से 55 हजार रुपया कमात है। हाँ। हाँ। अच्छा। तो नहीं, वो बतावत रहन कि लड़के वो बहुत ठीक ठाक कमात अच्छे से। हाँ, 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 हाँ। घर परिवार सही है, बढ़िया है एकदम। हाँ, देखते ही है। यही बढ़िया, ठेका दीन है पलस्तर करावे भैया। अच्छा, अच्छा। आज भियाना करत है। हाँ। ठेका अब जनता ही है भैया। हाँ, देखे भाई, रेता गिट्टी उट्टी गिरी रही का? हाँ, वो सीमेंट वो गिराए है। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। तो भैया, हाँ, हाँ। लड़किया का करत है? अरे, सब गुण संपन्न है, पढ़ी लिखी है, बीएड करत गया है। अच्छा, अच्छा। और का? हाँ, हाँ। तो काका, का लेन देन है, बतावें तो। अरे बेटवा, का तोहका बताई हम, हाँ। ज्यादा मोय नोय नाय करे के है। हाँ। हमार बात समझत है? हाँ। अब केहू के देश धन केहू के थोड़ी के हो जात। हाँ, सही, सोच सही है ज्यादा आपका। कुछ दिन देहा, एक आध लाख नगद दे देहा, बुलेट दे देहा, सिकरी अंगूठी दे देहा भैया। और का दे देहा? और जौन फ्रिज कूलर देबा, हाँ, वो तो एसी पेसी देबा, तू जान ला अपने बहन के देबा। हाँ, हाँ, हाँ। हमका का देबा? हमका बुढ़ापा में नहीं, कुछ न देबा। सही है कि नहीं? हाँ? तो दे की बात होत रही है कि कहन कि चार चक्का दे दीन जाए। चार चक्का? इनोवा। अच्छा, लड़कियों का। हाँ, और लड़कियों के बाप का बुलेट। अरे बाप रे। और सोने का अंगूठी। हमका? हाँ, हाँ। अरे राम रे। और जौन लड़कियों का जौन महतारी हइन, हाँ। उनका बढ़िया वीआईपी एक हार। ओ तेरी की। भैया का कही? हाँ। छोटी मुँह बड़ी बात। आए। 7 लाख नगद। नगद 7 लाख? हाँ। एक बात है भैया, हाँ। जवन कुछ देबे, अपने तोहार का वहन बहिन हइन कि बिटिया? बहिन है। अच्छा, अपने तो जीजा के देबे, आए, ओकरे बाद जवन कुछ रीत फ्रीत देबे, बिटी, वही अंगूठी हमका मिल जाए, ठीक है, गाड़ी हमरे ना है भैया, हाँ। बुढ़ाई जा, हमहू अपने जवानी में ना चढ़ पाए, बुढ़ापा में चढ़ ली बुलेट। हाँ, हाँ। जाना भैया, हाँ, हाँ। लड़के हमार कौनो नशा पत्ती ना करत भैया, बहुत संस्कारी बेटवा बा हमार, जान ले। तो बता रहे हैं ना, हाँ, हाँ, झुल्लुर काका। हाँ। हाँ, समझ गए। ए झुल्लुर काका। लेन देन बहुत, लेन देन कौनो दिक्कत ना, जौन इच्छा रहे सब देब अपने मर्जी से। भैया, हम 1 मिनट आवत है। के है ने? काम करे वाले हैं, बुलावत हैं, गोबर कढ़वावत है वहुरिया ना। अच्छा बेटी। ई सरवा कहाँ से आ गवा यार? ई का सारे का बहिन के आवे के रहा यार। जय राम भाई। भाई, अब 15 दिन होई कि भाई, आज हम बगैर पैसा ले जाब ना। भैया, हमरे के रिश्तेदार आए हैं, अब जानता देखा है? देखा, देखा, रिश्तेदार बोलाई, दाना पानी करावत है, हमार पैसा देबे के अरे ना, का बता भैया, कभू आउते जाते ना, अब रिश्तेदार आए हैं, रिश्तेदार चला गए के बाद तू आवा, तोहका भैया हम दे ना, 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 ना। मोर पैसा? आज हमार पैसा चाही, के आटे वो? वो रिश्तेदार हमरे हैं। नहीं, तब वो के या, बताई दे। हमार भइनी है भैया। झूठ बोला, इतना प्यार से ना, के आटे बता। अरे रिश्तेदार है, कभू आउते नहीं ना, ये सऊदी में रहत हैं भैया। अच्छा। हाँ, कहते हैं, समझा करा कौनो चीज। गुपचुप बात होत अरे कुछ ना गुपचुप, अब देखा तू पैसा लीन है। इतना पटीदारी की बात है, हमार कसम आज बताई दे। तोहार कसम ना रहे भैया, समझा करा ना, कुछ तो बात यह बताई दे, के या? क्यों ना होई? अरे ना, के या बताई दे। रिश्तेदार हैं भैया, तू भियान आवा या संझा का, तोका हम पैसा दे दे। नहीं यार, तब हमार हमका चाही, बताई देता है, ठीक है? ना, रे, चेला ना। नहीं, हमसे कुछ ना भैया, हिसाब में गड़बड़ी है भाई, समझा करा कौन ना, हमका लग देता है, हम जाई उनके लगे भांडत। अरे, वो हमार भइनी है, समझा करा भाई, मतलब हम जाते हैं। सुना पहले, आगे भैया, सुन, जय राम। सुन पहले, सुन, सुन, जा ना तई, ठीक है? नाही, हमार हमका दे बस। हम देत ही, पहले शांत रहो। हाँ। एका दई देई नाही त भाई इतनी लंबी पार्टी आई है, जाए हाथ से निकल। एका कैसो पैसा कौड़ी दे के हम भगाई हियाँ से। जाना। देख, का केतना, एक 1 लाख देत है भाई के तो। लाख से नाय मतलब, अब हमका 1,20,000। अब देखा तू नखरा करत हा, ठीक है अब। देख तो कैसे शर्मा रहा है। 1 लाख ब्याज उआज ना, 1 लाख लेबे के नहीं देबे के नहीं, तू एक कम होते ही। शांत रह। देत है, देत है। हाँ, जा लावा, 20,000 और लेके आओ। बा। पकड़। 1.5 लाख रहा। ना, ये तो एक ही है। 1,20,000 आ एक है। 20 और दे। अरे, ओका पहले देता हम अरे, भाई, चुप। कुछ ना है भैया, उ टालिया में गोबर भरत रहे ना, वही पैसा हिसाब करत है। 20 दे। अच्छा, ले चल, चल भाग। अब भैया, हल्ला ना मचा। हल्ला ना है। हाँ। अब एक जान ले। हाँ। तोरे के मरत रहा, चाहे तोरे बूढ़ा के पेचिस पड़त रहा, तुका गाँव में अगर केहू तोका पैसा दे देस, तब बताया। ठीक है भैया, हाँ, जा। कौनो बात ना है। जा। तू जा भैया। हाँ। ठीक है, जा ना। लेकिन एक बताया ना, अब के आओ। अरे हमरे बताए तो। और अरे का? देखुआर हमरे बेटौना कहेन, 7 लाख रुपया देत हैं, बुलेट देत हैं, हमका अंगूठी देत हैं, अरे बाप रे। इनोवा गाड़ी देत हैं। समझा? अब तू जा भैया, हाँ। जा, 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 जा। अच्छा। जा, हाँ, जा। नहीं। जा, जा, जा भैया। हाँ, जाता है, जा, जा, जा तू अपन। हाँ, हाँ, जा, हाँ, जा, जा। ए भैया। हाँ भैया। चला हो, काम होइ गया। ठीक है। अरे, बैठे भैया, किस काम होइ गया? एक का होइ गया भैया? बैठे भैया। अरे बस होइ गया। अरे का हो? काम होइ गया। केथा के? अरे तू का जानता, तो लड़के के देखुआर है? हाँ। ना, हमार रिश्तेदार है। अरे बाप रे। तू सोचा हमारे दिमागदार है ना, 1,20,000 लग जाता है। अभी देखुआरी करावा, ठीक है? अरे चला, सरवा, चला। अब कबो जिंदगी में मौका आए तब बताई। निकल गई, क्या बहुत फंसाए रहे ना। हाँ, और का? ये का सोचिए कि मिले रहा। सरवा बहुत बड़ा गोलेबाज निकला राजू। हम तो सोचे कि यार देखुआर यार इतना लंबा लंबा फेंकत है। बैगन। बतावा, ई तो सूत के सूत बियजियो ले चला गया 1,20,000। अरे बाप रे बाप। तो हमरे माई अबहीं जान जाए कि 1,20,000 झटक गवत, माऊ हमरे हमका बरबराएंगी। अरे बाप रे। पूरी जिंदगी में इतना गोलेबाज मनई हम ना देखे। हम तो सोचत रहे कि हम ही हुसियार मनई है, लेकिन हमरो चार हराई हुसियार है। अरे बाप रे बाप।